ई कहत रहे पतोहू, जब तोहारी मुस्कान देखित है ना, तो ऐसा लगत है सरवा ना पूरा जियरा एकदम घायल होइ जात है। और जब तू ऐसे ही हंस देत हू ना, तो ऐसा मन कहत है इनार म कूद के जान दे दे। अबे साले। लेकिन का बताई, अगर जान दे देब तो सोचा ई मुस्कान देखे के, सही कहत है कि नहीं? हाँ, सही कहत है। वैसे ई कहत रहे ना, इतना मांग लू ना कि यही समय हमरे पास ना, लेकिन ना तू टेंशन जिन ले, देब तोहई। 5000 ना हो, हजार हजार रुपया रहे, मतलब हो दे देब तोहई ना। वैसे 5000 का करबू तू? जाब साड़ी खरीदे। हाँ? साड़ी खरीदबू? अरे तब तो देबे करब। हम्मे देखावे बिना साड़ी पहिन के आइबू ना? अरे बाप रे बाप, तब त हम काहे ना देब? जितनी हमरे गांव के पतोह रही है, कुल्हिन के अच्छा अच्छा साड़ी पहिनाई के अपने दुआरे से घुमाए, ताकि देखी कि हाँ, हम ही देहे आई ना। और हाँ, एक बात पतोहू इहो कहत है कि अगर ऐसे ही साड़िया बांटित, तो अगले साल हम प्रधानी भी लड़ सकित ना। हाँ, एकदम बढ़िया से। आय? एकदम बढ़िया। बुढ़वा रे, प्रधानी लड़े में तब तो साड़ी बांट देबे पूरे गाँव को ना, कुल तोर पतोहिए हो जाई, जीत जाबे प्रधानी लड़के बुढ़वा तनी। हाँ, और अगर मेहरारू के अपने कब्जे में कैले तो आदमी तो आई जाइए कंट्रोल में। हाँ। अगर दिना में नहीं आई है तो रतिया में तो आई जाइए कंट्रोल में। हाँ। काहे से दिन में कितना बाहुबली बना रहा है आदमी, लेकिन राती में मेहरारू तो गुलाम हो ही जाते ना। हाँ। अरे तब तो ठीक हो, एक काम करते ही ना, अब हाँ जाते, तू बैठी रहा, हम 5000 रुपया लेके आवत ही ना। जा। 1 मिनट बैठी रहा। तुरंत लेके आए बुढ़वा। अरे बुढ़वा, ई बताओ, तै क्या मेरे सुबह के खाना आने भी भेजे है, लेके आए न ताई? आय? हाँ, तो रस्सी वस्सी ना लेके। रस्सी ले जाए चाहत रहा ना, सुबेरे से बनावत बनावत हमार सुबेरे बनाए पूरा मेकअप बह गया। ई काउ को हम्मे खाए बा तब बनावत ही। अगर तैके खाए खोत ना, बुढ़िया खाए खोत ना, बनाई बहु ना करे। अपने ना तो खाई बनावत ही। और तू मत ले लेके। अपना भी ना खाली बनाई बे। अब तो तन्ने भी बना रहे, लेकिन अब तन्ने भी नहीं बना। सिर्फ अपने भी बनाए, तन्ने हाथ गोड़ दे हुए भगवान, जाए के बना के लिए चाप ले जाया। इनकी मौसी के लिए ले जाए, न ले जाए, हमहू जाते उनके साथे मजा मारब। आवा। अरे यार देखा, लइके आई गई। अब इतना तोहई देत है, इतने में काम होइ जाए ना? हाँ, इतने में काम हो जाए, हाँ। देखा, दो चार नोट ना, एमा ज्यादा हुए, तू टेंशन जिन ले एकदम। कैसे? कैसन मार? ई बताओ बुढ़वा, हर एक जितना पैसा है, कुल लिया लिया तो इनका दे देत है, अब घर में का होए? आय, तौने कहत है इन्हन लिया अभी जात लेके आवत है, और गैसे भर पैसे ना गैस भरावे के, और इतना पैसा देवी तो पैसा बा? अरे, ये तो उधार मांगी ना, उधार कहा कि बुढ़ऊ 5 के 10 देब तोहई। उधार? हाँ। आवा। उ बड़ा दिन भया। हरात हन भगवती काटू तैसे लौकते ना हो। अरे नाही, हे जे लकड़िया रहत है भाई। हम कहत रहे। केथा बिना बोलाऊ है। जैसे बहुत मौके से आई गया है, एक हमार काम रहा। अरे हम तो महाराज जिन गड़िया में खूंटी धर जाई। तोहरे सबके मौके पर हम पहुंची जाइत है। बस बतावा का करे के रहा, करे में बहुत तेज है। तोड़वा दे जल्दी जल्दी, संझा होइगा, तोड़वा दे। का हो? ये लकड़िया। ए, लकड़ी? हाँ। अच्छा, लकड़ी, लकड़ी तो हम 1 मिनट में तोड़ दे। वैसे एक बात कही तोसे। बतावा। यही साल सोचत है हम प्रधानी लड़ ले का? हैं? ये क्या सुन रहा हूँ मैं? कुल मेहरारू हमें दइहे ना। लेकिन बताई, हम तो एक उमन व्यवस्था बताई। हाँ, बताओ, बताओ। केथा से तू जीतबा? हाँ, केथा से? खाली एक एक चड्ढी और एक एक बाडी खाली कुल मेहरारू के गाँव भर के बांट दे बोलाई के। आय! हाँ। अरे तब तो सस्ता वाला तू काम बताई दू। अब वही के हवे। बहुत बढ़िया से नहीं बढ़िया बा। अरे उ त मनवा मिली रही ना। हाँ। हमें जान तू का कहत रही? का? कहे 5-5 हजार वाली साड़ी बांट दे। तू तो हमार 100 रुपया में काम कराई दू। ई तो 70 वाली और 100 वाली बराबर हो गया। हाँ। एक काम बताई? भगवती काटू कैसन काम बताए ने, कुछ चप्पले चप्पले। के ओहरिया ताकत है? कुछ ना तो है ना, तब कहत है ना, जब बंटवा देबा ना, मेहरारू कुल बहुत खुश हो जाए। अरे सुना, उहे त कहत है, तोहई हम आपन ना, ऊ रख लेत है, का कहत है, नौकर। नहीं, नौकर नहीं हो, उ का कहत हैं, जौन सथवा सथवा घूमत हैं। बॉडीगार्ड। हाँ, बॉडीगार्ड, हाँ, बॉडीगार्ड। और ओकरे बाद में पैसा हम देबै, तू लियाई लियाई ना, कुल ही मेहरारू के दे दू ना। त हमरे साथे बाजार चलबा ना? अरे, का बात करत हो, तोहरे साथे चलब, और जब गाँव के पूरी मेहरारू हमरे साथे हो जइहें, त जीते में साला केतना टाइम लागे? हाँ, तो बस वो पैकेट में पैक रही, बस एक एक थमाए चला जाए। रात में ना? हाँ, संझा के बेला बोलाए के। चला, अपने गाँव में लगभग 1200 मेहरारू होबे करी हैं, 1200-1300। जौन भी होइहैं। और मिला जुला के 800-900, 2000 आदमी होइहैं। एक एक बंडल एडवांस लेते आए ना। अरे, जैसे बात समझा, जीतब कैसे? जब कुल मेहरारू को अपने तरफ कइ लेबै, आदमी सारे चाहे जौनी ओरी रहे, होइ सकत है वही आदमी के एक आध ठर्रहिया दे के दू चार आदमी और अपने ओरी ले लेबै, तो होइ जइहें। और जवन आदमी ना होइहें, ओकरे मेहरारू खुश कइके रात में धुनवाई देब आदमी से, मतलब आदमी के मेहरारू से धुनवाई देबै तो आ जइहें कंट्रोल में। समझत हऊ ना? काटू कौनो चप्पले चप्पले मरिहैं। का देखत हऊ ओए? कुछ ना, मतलब सही बाटे, तोहार सोच एकदम टनाटन, एकदम बढ़िया बाटे। अरे अब छोड़ा, बात बहुत है कि तोहार इन्हन तोड़वाई दे और हम आगे निकली। अब तो प्रधानी हम जीत के रहा। बस, बस, दन तोड़वाओ बुढ़ऊ, जल्दी जल्दी ते। इनके हग्गा खानू भगवती काटू बहकाए बहकाए काम करवाई थे। का ओहरिया तू बरबरात हो? तू आपन काम करा। हाँ, ला, ला, ला तू। ए बुढ़ऊ देखा, फाट उठ जाई, कतो घाव लग जाई हथियारे फथियारे में। नहीं, नहीं, नहीं। हाँ, तोड़ा। बाहरी बुढ़ऊ, बहुत तोरे दम बाटे। अरे, अबहीं तू तक। का बात करत हऊ? अरे बुढ़ऊ, हम तो सोची तू बहुत कमजोर है यार। ला, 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 ला। हाँ, तोड़ा बुढ़ऊ, जल्दी, जल्दी। ला, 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 फटाफट, फटाफट ला। अब त हम प्रधानी यही साल के जीते के रहब। हाँ बुढ़ऊ, हाँ। चला, तोड़ा जल्दी, जल्दी। ओइसे कहा थे, जब हमें कुल मेहरारू दे लगी है तो बड़ा मजा आए ना, एकदम आदमी सारे दे चाहे जिन दे, लेकिन मेहरारू दे है ना, हाँ, हम पक्का 100% एकदम विजयी हो जाब ना। मेहरारू कुल और दे है। ये कहा थे ना, उ करियवा थार बोलाइब ना, आगे तोहई ना बैठाइब और ऊपर हम निकाल के हाथ ऐसे बाय बाय करब ना। हाँ, सही बात है। चला, चला। तोड़ा। अब बोल। का बोल? करियवा थार। साइकिल नहीं तो बात ही नहीं। करियवा थार। कोई लकड़ी के करो। आय? के करो? अपन है, अपन। एक काम कर, तुरंत मारे, तुरंत उठा, चला। हाँ, बना, उठा, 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 फटाफट, फटाफट। हम कि तू? हम, हम, हम। हाँ, बस। ए, खबरदार, तोहार थोरू ना हुआ, मुंह बनावत है, हटा। हाँ, तोहार हो, ले जा, ले जा, ले जा। हाँ, तब लेके जाबे करब। अरे, ई हमार है, तू जी ले जा, दे, दे, हमार पतोह। चला, मार खाए भी तो बहाना खोजत है, हटा। हाँ? उहाँ पैसा दे के आया होके, और यहाँ आके लकड़ी तोड़त है। घरवा चापे भी, घरवा नहीं मिलता, तू घरवा चला, घरवा आवा, घरवा आवा। और ये बतावा, तू अपना ना तो बुढ़वा का बोला ले तू, का हाँ? बुढ़वा, यही कहीं बगलिया कहीं जात रहा, अपने एक बैठ के प्रधानी वाली बात करे लगा। हमहू तोरे बुढ़वा के सलाह दे दे, कहे कि बाडी चड्ढी बंटवा दे, प्रधानी एकदम मेटिक मेटिक जीत जाबा। हाँ, तुहे कहा नाहीं ना, जैसे छिनार हो, वैसे बाडी चड्ढी बंटवावत हो। और हटा, हमें जाए दे, समझू? जा, तू काहे ना? बुढ़वा के, मने, आवे नहीं तोहरे लगे। अब अइबो कर, त अपने मार बुढ़वा कह दू, प्रधानी जिन खड़ा होई, नहीं तो कौनो चप्पले चप्पले मरिहैं, समझू? जा। तू पहले बची रहू। अरे जा, तू अपन काम करा, अपने बुढ़वा संभालते ना हो। का बुढ़वा का पति गइल का? हाँ, ए पतोहू, ई कहत है, आज ही जात है, हम पेंशन निकाल के ले जाइब, ओकर बाद छोड़ दे। हम ना, हम जरूर जीत के रहब और पैसा के व्यवस्था करत है, तू चड्ढी बाडी के व्यवस्था कर, ठीक ना? जब बाजारे चले लगे, हमें फोन कर दे। हाँ, तुरंत हम पैसा लेके जल्दी जा, आवत है हर से। भागा, भागा, जल्दी भागा। बुढ़वा रे का हमार? नाही बहिनी, तोहू अनहराई गऊ दिने में। और बहू न चाहे, फिर देखा बुढ़ऊ न अरे, चाहे, तू अपने बुढ़वा जा पकड़ा, हमरे चक्कर में का परेशान हो? पैसा वैसा ले आई तोहार दे। का यार, तुमका कैसे घबरात है? अरे, बच्ची तो ही मिल गए, एक के बात पूछी? हाँ, पूछा। तोर बियाह होइ गया? हाँ, हो तो गया हो, का हो गया? हाँ, तब तक काम होइ गया। एक और ई कहत रहे ना, हाँ। 100 रुपया देबै, ते अपने मेहरारू के दे देता। अरे राजू, का करे मेहरारू के दे देबै? अरे, तो मतलब हम तो भाई ना। अरे, मतलब दे दिए, कुछ काम होए ना, हाँ। जैसे ई अंदर वाली बात हो, 100 रुपया दे दिए ना ओके। अरे, तो अंदर वाली कौन बात हो? जैसे अगर तोरी मेहरारू के अंदर पहने वाली न होए, तो दे दे खरीद के। मतलब राजू, नहीं, अंदर बाहर हम बाई मार देखब ना, हम ना दे देब लिया के। गड़बड़ तो ना होत का? मेहरारू से काम कर। अच्छा, उ ना, मतलब, चल, बियाह भा हो ना? हाँ, हाँ। हाँ, तब कौन टेंशन, बियाह भा हो ना? हाँ। हाँ, तब कौन टेंशन, बियाह भा हो ना तोर? अबे अरे राजू, साले। कह दे, पूछबा, बतावत है, हाँ। मतलब, हाँ ना? सेनुर तो ना पहिने है तै। अरे, हम सेनुर पहिने अब? अरे हाँ, लेकिन मेहरारू पहिनत ही, सरवा महू दिमाग गड़बड़ा जात है। नाहीं, लागत गड़बड़ा गया, सठिया गया है तू। नहीं, नहीं बच्ची, ठीक है, बियाह करे है, बहुत अच्छा करे है, ठीक है, बाद में मिलत ऐसे। 3 दिना भयल सरवा जाली नया खरीद के लगाए, ई एकरी जात की लीलगाय जवन हइन, कुल जाली हमार छेद देहले बाइन। देखाई जाती न तो न सब एकदम। अरे, कहाँ हो बड़ा हड़बड़ात के? अरे देवा बच्ची, हम तोहरे लगे आए हैं। मतलब एक बात बता, तोर बियाह होइ गया है? ले, मजाक तो ना फल्ले हुआ हमरे संगे? अबे, अरे, तै मेहरारू हमार थोड़ी है, तैसे मजाक करब। सही सही बताओ, बियाह बा है? बरतिया में ना गल रहले का, तोहे पता? पी के तो डूर रही रहले, तो तोहे का मालूम चली? बियाह तो हमार होइ गयल। अब बियाहे से तोसे का लेवे देवे के हो? अच्छा बियाह, हाँ, हाँ, अरे तोहरे बियाह में जौन मरिया भरा ले, हाँ, ऑर्केस्ट्रा में पैसवा लुटावे। तोहरा वजह से मार होइ गयल, पी के डूर रही, खेते में लोटल हुआ, चाहे जेके गरियावत हुआ, आ तो कुल मिलाव गई ना। हाँ? का हो, जो अंदरवा रहत टाइट होइ जात है ना पूरा शरीरिया, एकरे वजह से ना मानत। अच्छा बताओ, तोर बियाह भा है ना? हाँ, बियाह है, तोसे का लेवे देवे के हो? मतलब बात साफ होइ कि बियाह भा है ना? बियाह भयल हो। हाँ, तो मेहरारू होए ना? अब बड़ा बकलोल बाया यार तू। जब बियाह होई तो मेहरारू तो रहबे करी। हाँ, ई कहत रहे बच्ची ने, तोहरे मेहरारू का करना, बोले कि रहे दे। फालतू मत बोले। अच्छा, ई कहत है, हाँ। फालतू ना, गरियावत ना, ये करी फालतू मत बोले। ले जाए सारा। अब भाई, नई नई शादी भइल हो, हमार मेहरारू बड़ी अच्छी हो। हाँ? हाँ। तब अच्छी हो तो के कच्छी पहनाओ। मतलब, वो अच्छी अच्छी हो, अच्छी अच्छी हो ना? ई कहत है ना, वैसे कही 100 रुपया देत है, अपने मेहरारू के दे दिए। का मतलब 100 रुपया? काहे देबा? जैसे उ ना, ठंडा पिए, ठंडा पिए बिना दे दे। काहे हम न दे पाइब का? हम अपने मेहरारू खुदे ठंडा पियाइला रोज संझा सुबेरे। हम सारे कुल गरमान हैं, जीतब कैसे लागत प्रधानियन। उ ना, जैसे हम सोचत है बच्ची, अच्छा बताओ, प्रधानी खड़ा हो जाई हम? तू न जीत पइबा, तोहरे बस का ना हो। हई रास्ता ना पानी चला जा। तोहरे बस का ना हो। बताई दे बच्ची। फटीचर आदमी प्रधानी जीत पाई? जब हम कही दे है, तो हमरे अंदर के अब ना जवन अथुआ है ना, उ जाग गा है। एक चीज बताई दे, तोहरे भरोसे ना, तोहरे मेहरारू के भरोसे जीतब, उ तुरंत दे। देख ले तै, जहाँ 500 के नोट थमाइब और तई के रात में इतनी कुटान कूटे ना, तुरंत आई के हम्मे दे और एक तरफा जीतब। ना, ना, ओकर आईडी ना, वोटर आईडी बनले ना। अरे, तो हम बनवाइब ना, हम बनवाई देबै। कुल जितनी मेहरारू बहन 16 साल के नीचे रही है, तब वो 18 साल के ठप्पा लगाए के बनवाई के। कैसे बनवा देबा मेहरारू हमार? अब बनवाइबो वोटर आईडी तू? हाँ? तोहरी की नाई कुत्ता आदमी, हम जानत है कैसे सीधा होइहैं। जानते, मेहरारून कुल अपने तरफ 5-5 हजार का साड़ी ओन्हन के थमाइब, ओकरे बाद 100-100 रुपया के चड्ढी बाडी थमाइब। ओकरे बाद तुरंत देख मोहर मरवाइब अपने। हाँ। ज्यादा तो नाहीं हाँकत हउआ का? हाँकत ना है बच्ची। हाँ, हाँ। बुद्धि हमें मिल गया हो। ओकरे बाद अच्छा ई बताओ, रोज तो मेहरारू गुलाम है कि मेहरारू तोर गुलाम हो? रोज तो पी के हाँकत रहल, आज बिना पीले हाँकत हउआ। पहले जौन पूछत ही बताओ, तोर गुलाम मेहरारू हो, तै ओकर गुलाम है? हमार गुलाम मेहरारू है, हम ओकर काहे गुलाम रही? आज राती में तै ओकर गुलाम बनबे। हाँ, हाँ। जानते काहे? 5000 वाली साड़ी जब ओके देब ना, तो बच्ची ना, तै गुलाम बनबे। दिन में तै होबे ना, ओके गुलाम बनाए, रात में उ तै के गुलाम बनाए, समझे? टेंशन जिन ले, तोर एक वोट देखत है बिगड़ा ना, ऐसे सबकर पता लगा जा, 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 जीत ना पइबा, जा। फटीचर, दारू पी के डुर रही, डुर रही, अब मार झगड़ा करी, हालत प्रधानी लड़े। जा, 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 निकला। एक सेकंड। ए बूढ़ा, तई देखा हम कैसे लागत है? रोम रोम भाइयों। बहुत निक लागत है। वाह, क्या मुस्कुराहट। तब एकर मतलब पक्का हो जीत जाब। अबे अरे साले। बाप रे, थोड़ा ज्यादा जल्दी आई जात है। ई कहत है ना बूढ़ा, बहुत निक लागत है ना? बहुत निक लागत है। कुकुरियन के ना दांत निपोरे है, उहे बहुत निक लागत है। अच्छा, ई कहत है ना, एरिया देखा, हम तो सोची तू अपने भतरा से ज्यादा हमार तारीफ करबू, लेकिन अब का बताई। हमरे भतरा से बहुत निक है का तू? तोर तारीफ करब। ई कहत है, यही साड़ी कितने क हौ तोहार? हमार कितने क हो, तोसे मतलब का? जैसे पूछत है कितने क होए? पता ना, हमार भतरा खरीद के लिया, हमसे बताया ना रहा। हाँ, समझ गए, 100 रुपया क होए तब ना। चाहे जितने क होए। ई कहत है, 5000 के साड़ी कबो पहिने हो? 5000 के ना, हम 25,000 के पहिरे, 5000 वाली कौन बात है? अब बोल। कितने बताऊ है? 25,000। ई तो हम प्रधानी लड़के फंस त ना जात है का? अच्छा चला ठीक है ना बूढ़ा, ठीक लागत है कि ना, पहले ही बतावा। कहे तब बहुत अच्छा लागत है। हाँ तब ठीक है, बाद में तोहसे मिलत है ना। हमसे बाद में कौन चीज मिलबा? जौन मिला कोई अब्बे मिलला, बाद में मिल का करबा? ई कहत रहे बूढ़ा ना, वैसे हम प्रधानी लड़े जात है, ठीक करत है कि नाहीं? ठीक करत है। आय? ठीक करत है। अरे तब का टेंशन हो, तनी बाकी एक बतिया हो ना, का? बहुत ठीक करत है। जब ऐसे कुकुरियन के ना दतवा चियरबा ना, तब तुहें सब और बढ़िया वोट दे। इस तरह चियरे से वोट देत हैं? हाँ। अरे तब तो हम हमेशा चियरे रह, तू टेंशन जिन ले, तू देबू ना? काहे के ना देब? अरे बाप रे बाप, एकर मतलब है भैया प्रधानी जीत गए। ई कहत है, इमिरती खात हू कि छेना? हम कुल खाई थे। अरे बाप रे, तब तोहरे घरे शाम के ना 1 किलो इमिरती, 1 किलो छेना और एक बाटल ठंडा पहुँचावत है ना। ठीक है, चला, नमस्ते। नमस्ते। पा लागी ना। हाँ, खुश रह जा। अरे बाप, जीत गए हम तो। अरे। अरे तू तो इन्हन तोड़त रहो, इन्हन का भा? ए बुढ़ऊ, रसरी भुलाई गए, जात रहे आने, और तू कहाँ इधर गया, भेटाई गया, कहाँ जाते हैं? वैसे ही ने, हमार पतोहिया कौनी ओरी गई है? ओरे तो तोहरे पीछे में भाग के गई। अरे तू तो बड़ी अच्छी बुद्धि दे दू एकदम। जान तू, चार पांच जने के यहाँ गए हैं ना, सब मान गए हैं, लेकिन वही ना, एक आध जने हैं, थोड़ा बड़ा डिमांड हवे, लेकिन अब तू ही बुद्धि बतावा लड़ाई के, ताकि ना जल्दी से जल्दी हम जीत जाई और माहौल बनाई देई। जे अगर ज्यादा बेहाई करी, अगर आदमी रही तो ओके मऊहा वाली दे देहा। हाँ। हैं? और न मानी तो बंटी बबली दे देहा। अच्छा। और अगर जौन मेहरारू ई तोहरे स्किन पे न मनी है कि मतलब ई हम ना पहिरित न लेबे, तो ओके 2-2 लीटर के ठंडा दे देहा। हाँ। अरे तब तक बहुत गर्मी पड़त हउए, पी के ठंडा पी के ठंडा दिमाग करा। ठंडा रही तो जइहे तोहरे बटम दबइहे। अरे टेंशन जिन ले, और सबसे पहले ना जे जे हमें वोट दे ना, ओकरे दुआरे दुआरे पहले मेहरारू बिना जान तू का बनवाइब हम, लैट्रिन, मतलब बाथरूम, जौने बाहरे हगई न जाए क होई। जान तू का हल, आज के जमाना ना बहुत खराब है। कुल जाए जाए सारे ऐसे जंगल में बैठ के झांकत हैं, उनकी मेहरारू कब आई है और उनके देखी ना। और तो अगर कार्टून सुना, लंबा लंबा फेंकत हैं। का हो हरिया, तू भाई से रन का? नहीं, कुछ ना, वैसे ताकत है। तू, तब ना, जब लैट्रिन बाथरूम घरे बनवा जब मेहरारू कट से कवाड़ी खोलिहे और हल से हल जाइए बाथरूम में, आराम से कतौ जाबे ना करिए, कुल इज्जत बचा रहे कि ना बचा रहे? एकदम। और हम जौन बताए खाली वही पे अटल रहे। अरे टेंशन जिन ला, आज ही हम जात ही ना, अब जात ही पेंशन जान तो के करे की है निकालब, अखिलेशवा के यहाँ जात ही ना, अंगूठा लगाई के पैसा खर्च से निकाल के लेके आई। यादव जी की हैं? हाँ, अखिलेशवा के यहाँ पर चोखर। यादव है ने? हाँ, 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 उनके के यहाँ पैसा निकाल के लेके आवत है। और तनी तू हमार हेल्प करू ना। हम आपन स्कीम तोहे बताई दे, लेकिन ई जिन बताए के बताए रहा। लेकिन कई कई नंबर के खरीद जाए। जैसे ना ओमन ने 40 नंबर के ले ले, 30 नंबर के ले ले, 32 एक काम करा, रुका, जात ही नया नया कपड़ा पहन के आइब, ओकरे बाद तोहे लियाए के चलब और दुकानी में ना जितना खरीदब कुल तोहे ऊपर नीचे नपवाए नपवाए कुल पैक करके लियाए बांट देबे ना। भाग, भाग, नदी गाड़ू, हमें बुद्धि बताए, हमारा ही ऊपर टच करे लगा। अरे नहीं, जैसे साइज हम सोचत रहे तो। भाग, मुंह फुकाना, भाग। लागत प्रधानी न जीत पाइब का, लेकिन कोशिश जरूर करब।